नई साड़ी लई द बलमू, कमर मा छिपी जाए। कमर मा छिपी जाए हो, कमर मा छिपी जाए हो, कमर मा छिपी जाए। हो काली साड़ी लई द बलमू, कमर मा छिपी जाए। ससुरे मा पहिरी ससुइया जरी जाए। अरे ससुरे मा पहिरी ससुइया जरी जाए। नैहरे मा पहिरी भौजिया जरी जाए। काली साड़ी लई द बलमू, कमर मा छिपी जाए। हाँ? अरे बड़की जिज्जी, बड़ी नीक नीक साड़ी लइके बैठी है। हाँ हो बड़की जिज्जी, कहाँ तैयारी वैयारी बनावती है का? हाँ ललका बहिनी, जानी तो गइउ। हमरे नैहरवा बियाह परा बा बहिनी, हमरे भतीजे के। हाँ, तो वही के तैयारी बनावत हई। अरे बड़की जिज्जी, बहु मस्त मस्त साड़ी खरीदे है, इहे जानी दी। अरे ललकी दखिनही, तोन्हने के देखावे के मारा निखारेन हई। देखा कवन ज्यादा नीक बाय। अरे बहिनी, हमरे तो समझइन मा नाय आवत बा कि कवन बरतिया बिदा हुअत के पहिरब, कवन दुलहिनिया आए तब पहिरब, और कवन प्रीति भोजवा के दिना पहिरब। एक्को हमार दिमागइ नाय काम करत बा। हे बड़की जिज्जी, हो उ जवन कत्थकी बाटे बनारसिया वाली, वका बारात बिदा करियो तब पहिरियो, बहु बढ़िया जमे तोहरे ऊपरा। आ यही ललकी जवनी बाना बड़की जिज्जी, एका प्रीति भोजवा के दिना पहिरी लिहू, बहु झक्कास लागे तोहरे ऊपरा। और बड़की जिज्जी जब दुलहिनिया आए ना, तो ज्यादा रिश्तेदार रहबे ना करते वही दिना, तो हो उहे पियरकी पहिरी लिहू। अरे ललकी दखिनही, हमार पसंद और तोन्हन दूनो मिलक पसंद एकदम भिड़ी जात है। जवन जवन तोन्हन कहत है, उहे हम पहिरइये रहन है। अरे हो देखा, बड़की जिज्जी के साड़ी के चक्कर में हम तो भुलाइन गयन। हे जिज्जी, घसिया छोले न चलबू? हाँ बहिनी, चलक त बा घसिया काटे, काहे ना चलब? त चला बड़की जिज्जी, वही ताई बलावे आयन तुहका। अच्छा रह जा ललका दखिनहा बहिनी, ले जाई सड़िया धई आई पेटिया में, तही लागे चली। ठीक बा बड़की जिज्जी, सड़िया वड़िया धई के और झउआ वाला लइके आवा, हमरे सब वही है निबियत तारा। चला ठीक बा, दूनो जनी चला, हम आवत है तुरंत। ए भौजी, होई बनारसिया सड़िया तोहरे ऊपरा तिनचौ न नीक लागे, वका हमई नाई दे दियतिउ। अरे बहिनी, इहे त तिनची नीक ही बाटे, बराती सराती में पहिरे के ताए तो कहत इहा तुहका दे दी, दूसर कौनो लिए के होए त लइ लिया, एका ना दिया बाई। इहौ नीक ही बाटे, त यही ललकी दे दिया, वका त प्रीति भोजवा के दिना पहिरब बहिनी, वका ना दिया बुआ, दूसर कौनो लिए के होए त लइ लिया। नाही भौजी, और हमें एक्कौ नाई नीक लागत बा। यही दूनो महका दिए के होए त एक ठू दई दिया, नाई रहई दिया। हाँ, नाही तो जब्बे तूसे मांगत ही, तब्बे तू इनकारे करत ही। अरे बहिनी, हमरे नैहरे बियाह परा बा, इहे तीने चार साड़ी बा, तिनची देखै लायक। आ इहे तुहका दई दियब त हम काव पहिरब? चिंता ना करा बहिनी, तोहरे बिदैया ले हम तोहरी ताई खरीदवाए दियब एसे बढ़िया साड़ी। नाही, तू रहई दिया, बिदैया ले त वैसे माई खरीदी दे। तब का करी बहिनी, हमरे लगे त पैसा नाई ना कि खरीद ली दूसर, एका तुहे दई दी। कभौ अपने खुशी से कौनो चीज देहे है हमरे मांगे पे कि आजै दे देबू, नहकै तुहसे कहबै किहन है। ननदिन का दियत ताई तोहरे नियति नाई न। हैं, जा, जैसे तोहरे नियति नाई न, वैसे तोहरे बरकतिउ न होए। अरे भौजी, दीदी के बाती के बुरा ना माना, उनका त आदत ही बाटे। हैं, सबका बद्दुआ दियती रहत ही। हाँ बहिनी, देखत यह, अब यह तीने चार साड़ी बा हमरे लगे, और यह मांगत यह, कैसे हम दे दी बतावा? अब कहत यह तोहरे ऊपरा नीक न लागे। अब का करी बहिनी, चाहे नीक लागे चाहे ना नीक लागे, जौन हमरे बा उहे तो पहिरब। हे भौजी, बतिया तो सही कहती रहिन दीदी, ई जौन कत्थकी सड़िया बाई ना, ई तोहरे फुरे न नीकी लागे। हे भौजी, होई बनारसिया सड़िया जौन बा कत्थकी, वकै सूट बहुत नीक लागे, दे दिया तू, हम सूट सियाई लेती। लिया बहिनी, एक जनी गई भतार काटा त एक जनी आई। अब ये हमार सड़िया कटाए पिटाए के फुकवैया हैं। बतावा बहिनी, नैहरे में एक ठो तिनची देखना साड़ी पाए रहन, 1800 के हमार भैया देहे रहे, उहो एनका दे दी कटाए पिटाए के सूट बनवावे के ताई। अरे बहिनी, तुहे सुटवा सियावे के बा त तुमका पैसा दे दियब, कपड़ा खरीद लिहू, ओके सियाए लिहू, ई सड़िया हमार फुकाई के कौन फायदा पाउबो? अरे भौजी, तोहरे ऊपरा नीक ना लागे तिनचो, एकरे मारे हम कहत हई। अब कपड़ा त खरीदिन लेबै हम। नाही बहिनी, एतनी महंग साड़ी हम सूट बनवावे के ताई ना दियब तुमका, चाहे तू खुश रहा चाहे नाराज। भलका नैहरे जात हई, नियम चार में पैसा पउबे करब, लाए के तुहे पैसा दे देब, तू जाए के सूट खरीद लिहू। कब्बो तुमसे कुछ मांगी थी त खुशी मना के दियतिउ नाय। हो देखा, गंगा जलिया के भौजी हैं, पूजवा के भौजी हैं, और सितारवा के भौजी हैं, उन्हन तुरंते मांगा थी, तुरंते उन्हन के भौजी दे दिया थी, चाहे केतना महंगी साड़ी रहे। रुबिया अपने भौजी के बनारसी साड़ी मांगी के एतना मस्त सूट सियाए बा, एकदम बहु झक्कास लागत है। आ तुमसे कहत हई दे दिया त तू सुनती नाय है। ए बहिनी, वनके सब नैहरे ससुरे हरदम पावत ही रहत हिन दू दू चार चार साड़ी, त बक्सा भरी भर धरे हई, ओहमन से एकाध ठू उठाए के दइन दई है त कवन फर्क परे। और हमरे कहाँ कई साड़ी बा, इहे तीन चार साड़ी बा, और यहू मा से दइ दियब तुहका सूट बनवावे का, तो हम तो कायम न रहबै। अबहीं एक हफ्ता बाद हमें नैहरे जाए के बा, इतना जल्दी हमरे पैसा न होइ पाए कि हम खरीद लेबै। तो एकरे माने तू दियाबू ना साड़िया हमका? जा बहिनी, गजब मुला बाटिउ। अब इतनी नीक साड़ी, इतनी महंग, तुहे कटाए पिटाए के सूट बनवावे के ताई दइ दी? हम ना दियबू, अब चाहे खुश रहा चाहे नाराज रहा। जा मोटका भैंसिया, ना दियबू तो धरे रहा, जिंदगी तुहका छुछुआते बीते। कब भगवान करे तुहे कब्भौ ना आटे। इतना चिरौरी किहन तबौ ना दिही मोटकौ। और केहू भौजाई होतिन तो तुरंतै दइ देतिन। देखती अहा बहिनी, यही मेर के हमार नंदी है, यैसे बहिनी तोहरे सबके नंदी कराथिन। राम धे बहिनी, इनके सबका बोली भाषा से ना इहे मन कहत है, इनके सबका माछी के पादव न दी और कुछ ना। अबहीं तीनों चार दिन नाय हुअत बा, बूढ़ा इनकी ताई 1000 के सूट लइके आइन ही, तब हमरे साड़ी पीछे परी हैं। अवै जवनी आए हैं भतारे खिया से, वनहु ताई बहिनी 1500 के साड़ी खरीद के लाइन ही बूढ़ा। अबहीं दुइये तीन दिन हुअत बाटे, तब देखत अहा के कैसे हमका कहि के गइन ही। राम धे कहत है बहिनी, ऐसी नंदी ना दिए भगवान, चाहे बिना नंदिये के रहे। जीव जरी जात बा हमार जीव इनके सबसे, और कुछ ना है। यैसे केहू के नंदी कहाथिन भला? खैर छोड़ा बहिनी, ले जाई पेटिया में धई दी सड़िया और जाई घास वास काटी लाई। इनके सब जनी तो कुछ करिहैं ना, बस खाली हेई दइ दिया, होई दइ दिया, भौजी हेई लइ दिया, भौजी होई लइ दिया, इहे करत और टहली ना करे कहा। करे ताई मरी मरी जाथिन और मांगे ताई इतना बड़ा मुँह बाई लियाथिन भेड़हायस भतार काटिन। मारिन जीव जार दिही दूनो जनी तीन चार भर में। बड़ी देरी होइ गई हमका, ललकी दखिनही बेचारी लखती होइहैं। लावा यही सोफा पर धई दी, अब्बे आउब तो बक्सवा में धरब। जात है बहिनी घासी का, कम से कम 2-3 घंटा से कम नाय लागत बहिनी घास छोले में। तीन तीन ठो भैंस यहाँ है, कम कोयर लागत है, तीन झउआ कोयर लागत बहिनी, तीन झउआ। अब्बे घास काट के लौटब, त बहिनी इहौ न कहिहैं इनके सब जनी कि थरिया लोटा कुछ जूठ बाटे वका मांज धोए दी। कुछ न करिहैं बहिनी, न बहारिहैं, न मजिहैं। आउब तब झाड़ू लगाउब, बर्तन मांजब, तब वही लागे आग चूल्ही करब। अब बहिनी जहाँ चूल्हा बारब, तहाँ उहे चूल्हे पर नजर रहे इनके सब जनी के, बना कि नाय बना, बना कि नाय बना। जैसे आधा तीहा बने, तैसे पहुँच जइहैं थरिया लइले। लावा भौजी परसा, लावा भौजी परसा, जल्दी खाई, भूख ही लागी बा। कहियो कहियो त इहे मना कहत है बहिनी, उहे जरती नगिया पेटवा में डाल दी, छऊ की उठाए। ए नाही तो, नंदी भतार काटिन, ऐसे नंदी केहू के न दिए भगवान, चाहे बिना नंदिन के रहे। जाए बहिनी, लखती होइहैं ललकी दखिनही। जा मटकौ जा, जा, बहुत कंजूसी करत हिउ ना। हाँ, नंदिन के दियक ताई तोहरे निखरत नाय। अब्बे देखा काव करी थी। चलत हई, हे ललकी सड़िया चोराई लियब, आ चोराई के धई लियब अपने पेटिया में। का हमार पेटिया झारे लिए जाती हैं मटकौ? जल्दी से जाई लुकवाई दी पेटिया में, आ जब जाएब अपने ससुरे तो चोराई के उठाई ले जाब। ये मटकौ काव जानती हैं, पर सही दे न दियबू तो चोरिन सही। हाँ? मटकौ हथियो, ये भौजाई हुई, इनसे कहन भौजी सड़िया दइ दिया सूट सियाइ ली। मुला जब कहा ये हाँ करे हुए, सेवाय नाही, सेवाय नाही। आज मटकौ तुहे मजा चखाई थी खूब नीक के। हमसे चालाकी करबू मोटकौ, हमसे? नाय जनतू, हमसे पंगा लिया बहुत भारी पड़ जाए तुहका। हाँ भाई, हमका जनतू नाय, हम केतने दिमाग के है। अगर ई सड़िया हमका ना दियबू सूट सियावे का, त एका तुहू के ना पहिरे दियब, एका जान लिहो। चलत हई हम सड़िया ही काटी दियब। हाँ, तब देखिस मोटकौ कैसे जात ही नैहरे पहिर के। हाँ? छुक, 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 छुक। हाँ, एक जगह ही ना, तीन चार जगह ही काटब, जौने एकदम से पहिरइन लायक ना रह जाए। छुक, छुक। बारात विदा करिहैं मोटकौ बनारसी साड़ी पहिर के। अब पहिरियो, अब मजा आए। दखिनहा भौजी के बिटियावा से कैंची मांग के लाई रहन, लई जाई दे आई, नहीं जान जइहैं सब जनी। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। हो आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला यह सैती के मौसम एतना मस्त लागत है, एतना मस्त लागत है बहिनी कि का बताई तुहसे। राम दे कहत है बहिनी, पन्निया वन्निया में चली जा ना, तोहार अबहिन का न मन कहे। एतनी नीक नीक सरसों फुलानी बा, पियर पियर, हरियर हरियर मटर फरी बा, गोहूँ का बाली लागत बा। इहे जानी लिया बहिनी, एतना अच्छा लागत है, एतना अच्छा लागत है कि का बताई। इहे जानी लिया बहिनी, खेते में पहुँच जाए है सैती ना, त घर के सारी टेंशन खतम होइ जात है, सब दुख भूल जात है मनई, इहे जानी लिया। खैर बहिनी, कहे रहन ना तोहरे सब जनी से कि 3, 3.5 घंटा लागत है हमें घास काटे में, पूरा 3.5 घंटा हुअत बा। हाँ, तब तीन झउआ घास काट के लौटी है। चली बहिनी, सड़िया यहीं धई के चली गए रहन, लइ जाई बक्सा में धई दी, तब वही लागे चली चूल्ही उल्ही बारी। अरे हाँ बहिनी, अकेले तो हमका करे के बाटे, वही सब जनी तो कहिहैं ना कि लावा भौजी सब्जी कटाई ली, ना मसाला पिसाई ली, ना पिसनइ सनाई ली, कुछ ना बहिनी, उनके सबका खाली बैठे बैठे खाए के चाही। खैर छोड़ा बहिनी, ननदी हुए कई दिन रहबे करिहैं, जई दिन है तई दिन मजा कई लिहे, जहिया ससुरे जइहैं ना तहिया पता चले कि नैहरे के सुख का हुअत है। हमें का बा बहिनी, जहाँ 10 मनई खाना बनावत है तहाँ दुई जनी का और सही। बाकी बहिनी जवन सीखे रही है ना, उ जइहैं वही ससुररिया में कामे आए। का करी बहिनी, हम तो कुछ कहे लायक नाहीं है। अबे कुछ बोली थी त बूढ़ा धई खाथिन कि का करे हमरे बिटियावन का कहा थी, त का करे बहिनी, कुछ बोली कि बेकार लागे केहू का। जैसे बढ़ाए हैं बूढ़ा खपड़े चढ़ावत ही हैं, एक दिन ना मुड़े प हाथ धई के रोइन त कहिहैं। मोला बहिनी हमसे कवन काम बाटे, अबे कुछ कह दी थी त बाजे ही लागत हिन भतार काटिन। हाँ बहिनी सही कहत है, बड़ी खुर्राहट ये है बहिनी, नीक बतिया समझाए पर बताए कि इनके सबका बेकार लागत है। खैर छोड़ा हटावा बहिनी, जैसे करिहैं वैसे भरिहैं। चली हम आपन काम देखी, ले चली सड़िया उठाए के धरी बक्सावा में। आहि रे मोरी मैया, ई हमार बनारसिया सड़िया कैसे काटी गई ठामइ ठाम। अरे बहिनी, अबहीं इहे धई के जात है 3 घंटा पहिले, एकदम नीक सूखी रही, अब हमरे जाते भर में कैसे काटी गए। अरे मोरी मैया, हमार 1800 के साड़ी रही, हमार भैया दे रहे हमका, कजरे के लगवाई पाए गया ने। अरे मोरे राम, हमार साड़ी केउ काट दीस। ये पहिर के हम बारात विदा करवइया रहन, अब का पहिर के हम बारात विदा करब? अरे मोरी साड़ी हो, अरे हमार बनारसी वाली साड़ी। अरे का बा रे मोटकी, कथुक ताई कारण करत है यही घरा में? ए अम्मा, अबहीं थोड़ी देर के पहिले अपन सड़िया यही धई के गयन, अब अबहीं काहे कि देखत हई केहू काट दे बा कैंची लाई तीन चार जगह ही। 1800 के साड़ी हमार नास होई गए। अरे त मोटका तोहरे कोठरिया में के आए तोहार साड़ी काटे, केकरे एतनी हर्जा हुअती बाटे? कहो अम्मा, घसिया काटे गयन है त नाय काटी रही, अबहीं लौटन त देखत हई कटी बा सड़िया, त ई कैसे होई सकत है? केउ काटे बा तबे त कटी बा कि अपने कटी गए? आ कवन पता मोटका तोहार अपने काट के बहाना मारती हुआ। हाँ? अरे नाहीं अम्मा, हम झूठ नाहीं बोलत हई। अबहीं धई के गए ना त सड़िया नीक सूखी रही। अब आइ के देखत हई त ई कटी पिटी बा। हमार 1800 के बनारसी साड़ी। अब हम का पहिर के बारात विदा करब? हमसे दुनिया भर का छछंद ना फैलावा मोटका, और चल के चूल्हा उल्हा बारा, का आधी रतिया खाना बनौबू? ये हमार एतना बड़ा नुकसान होइगा, और तू का खाना खाना परी बा बूढ़ा? मने तोहार साड़ी कटी गए त तू खाना ही ना आज बनाऊ। खाना त बनौबे करब बूढ़ा, लेकिन पहिले हमें का पता लगाउब के हमार साड़ी काटिस। अब मजा आई। रोवा मोटका रोवा, खूब रोवा, हाँ, इहे त हम चाहत ही रहन है। अरे का भा रे माई, करे गुठुली तहिया आई रहे मोटकी कमरा में, कहत इहे हमार साड़ी केहू काटी देहे बा। अरे मोरी मैया, का बताई अम्मा, हम एक महीना से इनके कोठरी में नाई हली है। कहाँ साड़ी धरे हैं, कहाँ काव धरे हैं, हम जानबे नाई करी त हम का करे काटब। अरे माई, ये कम नाटकबाज नाई है, अपने काटी डाए होइहैं, तब के कहत इहे हमार केहू काटी दिहिस। ए मोटकऊ, अपने सड़िया काट के और छछंद ना देखावा हमका, चल के चूल्हवा बारा। ओ बूढ़ा, हमार एतना बड़ा नुकसान होइगा, तुहे छछंद देखात बा। रुकी रहा, तोहरे ना विश्वास हुअत बा, हम ललकी दखिनाई के बलावत हई, उन्हन का हम देखाए रहन हमार साड़ी कैसे रही ही। चला बूढ़ा, चला, चाहे पुछाई दी उन्हन से, चला। ले लिया थई साड़ी, लेके चला थई। ओ ही रे हमारी मैया, चार साड़ी में से तीने साड़ी बची बा, या कठू का होई गए? हाँ मोटका, अब कह दिया कि हमार बिटिया तोहार सड़िया चोराई लिहिन। हे अम्मा, हम ई नाय कहत हई कि तोहार बिटिया हमार सड़िया चोराई लिहिन। मोला ई बतावा, चार सड़िया में से एक सड़िया का होई गए? एक ठो गायबे होई गए, आ एक ठो हइयो बाटे तो ओका काट पीट डाए बा केहू। अरे माई, देखत है, सड़िया लुकवाई देहे बाटिन कहूँ, आ तब के कहती है केहू चराई लिही। आ सड़िया ये नहीं काटे होइहैं, सोचे होइहैं लावा काट दी, जौने भैया दूसर लाई के दिए इनका। हैं, अरे मोटकऊ, खूब कलाकारी है तू, एतनी कला तोहरे अंदर बा, पता नहीं केहू के अंदर होए ना। चल के चुप्पे में खाना बनावा, साड़ी फाड़ी चक्कर छोड़ा। ए बूढ़ा, बहुत तोहरा इज्जत किहन, बहुत तोहरे बिटिया का इज्जत किहन, लेकिन आज हमार साड़ी कटि गए, हमरे आँखी से जान लिया खून गिरत बा। आज जबले हम पता लगाए न लियब, हमार साड़ी के काटिस और हमार साड़ी के चोराए बा, तबले हम चूल्हा फूल्हा कुछ न बारब। मन कहे खा, और मन कहे कुल घरे वैसे उपासे सुलन जा। चला बूढ़ा, पुछाई ललकी दखिनाही से, हमार साड़ी वनहन देखे रही। चला, अब दूध का दूध, पानी का पानी होई जाए। ललका, ए दखिनहा, अरे बहिनी तनी हियाँ आवा ता। का बा जीजी, यह जुनिया के थुकताई बलाई लिहो? आवा बूढ़ा, तोहरे सामने पुछाई दी। कहो ललका दखिनहा, तोहरे सब जनी चार साड़ी देखावत रहन त बहिना ना? हाँ जीजी हाँ, ये हमक ललकी साड़िया का होई गए? अरे बड़की जीजी, यही बनारसी साड़िया तोहार कैसे काटी गए? तब बहिना देखावत ही रही, तब तो नीक सूखी रही। सुन लिहू बूढ़ा, सुन लिहू। अरे बड़की जीजी, का मैटर बा? हमरे त कुछ समझाइन में ना आवत बा। अरे ललका दखिनहा बहिनी, जैसे तोहरे सब जनी सड़िया देखाई के सोचन ले जाई बक्सा में धई दी, तैसे हमार बड़की नंदिया आई कहत बिया, "भौजी, ई बनारसिया सड़िया हमका दे दिया।" हम कहन, "बहिनी, हमरे इहे एक साड़ी बा, तुमका दे दिया तो हम बाराती पहिर के काव जाब?" अच्छा बहिनी, हमका उल्टा सीधा बोलत हुए तो चली गई। तब छोटकी जनी आई, कही, "भौजी, यह साड़िया हमका दे दिया बनारसिया, हम सूट सियाउब।" तो हम कहन, "बहिनी, इतना महंग के साड़ी 1800 के, का एका तू कटाई पिटाई के नाश करबो? हम पैसा दे दियब, तू दूसर खरीद लिहू सूट।" हाँ, और का जीजी, हम का गड़बड़ कही हूँ? ठीक तो कही हूँ। अच्छा बहिनी, इतना कही सुन के हम आपन साड़ी वही सोफा पे धई के चली गयन घासी तोहरे सब जनी के साथे। आ हुआं से आए के देखत हई बहिनी, एक साड़ी गायबे बा, आ एक साड़ी कैंची से काटी बा। बतावा, अब हम केकरे ऊपर शंका करी? के घर से बाहर बहरवा के मनई आई के ये हमार सड़िया काटे हैं? नाही जिज्जी, ई घरहिन का काम हुए, घरहिन में चाहे जे करे हुए, बहरे के मनई के आए के करे? हे दखिनहा भौजी, जाए के अपने घर का देखा, दूसरे घरे आग न लगावा, हियाँ बताई दिया थई, हाँ। अरे बहिनी, जब तू नाय काटे है, नाय चोराए है, का करे चिढ़तिया हा? एकरे माने तोहरे सब जनी चोराए है सड़िया, आ तोहरे सब जने काटे है। तोहरे दोनों जनी हमरे घर में आग लगावे आवत हियो, हैं? तबे झगड़ा हुआ था। भगवान के ऊपर भरोसा रखा जीजी, चाहे जे तोहार सड़िया काटे हुए और चाहे जे चोराए हुए, एक ना एक दिन जरूर सामने आए। हे बुआ हे, हमार कैंचिया दे दिया ना, अब्बा मम्मी हमार हमका मरबो करी है। अरे रह जा हरामजादो, तोह के यही लागे आवे के रहा हा। जा अब्बे हम चुप्पे से लाए के दे जाबे, जा। का बारे चमेलिया, का तै हियाँ ले आए है? वह देखा बुआ, हमार मम्मी आई गई। अब्बे कहिए कैंचिया का कह दी, तो हम का बताओ, हमार कैंची दिया, हम लेके जाई। अरे हरामजादा, कहा थई तू चला, अब्बे हम लाए के दिया भाई। नहीं बुआ, हमार कैंचिया दे दिया, हम तब जाबे, नहीं अब्बे हमार मम्मी मारी है हमका। कहा थी कैंची वैंची केहू दिया ना करा। हाय राम हो, अब्बे हमार मम्मी जानी जाए तो हमका बहु मारे। अच्छा चलो, तै पिछुआरवा खड़ी हो, हम लइके आवत हई। नहीं, नहीं, हमका लाके ही दिया, हम जाई लइके। हमार मम्मी अब्बा हमका मारबा गई है तोरी जाती। एक मारा दिया थी नहीं रहे ना, तू जबरदस्ती लइके चली आयो। का रे चमेलिया, बताउती काहे ना? बताए ना रे चमेलिया, बताए ना, नहीं तोर मम्मी मरबो करी है। बताउती काहे ना रे? कुछ ना मम्मी। हरामजादा, अबही का जनी का मांगत रही, तब के कहतिया कुछ नहीं। ए चमेली बिटिया, बताई दिया, तोहार मम्मी तोहरी ताई मिठाई लाए हईन। हाँ बिट्टी, बताई दे, मारब ना तहिका। तोरी ताई चॉकलेट लाए हई, टॉफी लाए हई, मिठाई लाए हई, अब्बे कुल खवाउब। ए मम्मी, जब तू चली गई हो घटिया का ना, तब बुआ आए रही कैंची मांगे, तब वह कैंचिया मांगे आए हई। अच्छा, तो एकरे माने ये नहीं हमार साड़ी काटे हैं? हाँ बड़की अम्मा, इन्हें गुठुला बुआ कैंची मांग के लाए रही ही। अब सीधे सीधे कबूलत यह कि कुछ और करे के पड़े। हाँ, हाँ, काटे रहन मोटका, काव कइ लेबू। जब तुमसे मांगत रहन है कि दे दिया सूटवा बनवाए ली, तब ना दिही हूँ। वही गुस्सा के मारा हम काट डरायन। जब तू हमें ना पहिर बनावे दिही तो तुहू ना पहिरे दियब। हाँ? आही रे मारी मैया, अरे बड़की जीजी, एकरे माने ललकी वाली तोहार सड़िया ये नहीं चोराए हैं। तू घुघुट्टा हव ना, बहुत हमरे घर में आगी लगावत हियो। का करे हम सड़िया चोराउब? सड़िया फड़िया हम नाई चोराए ही, सड़िया बड़की दीदी चोराए हैं। का रे चंपवा, फुरै तहिन सड़िया चोराए है? हाँ, हाँ, चोराए तो हई, काव कइ लेइहैं? मांगत रहन दियबै नाई किहिन त चोराउब ना। हाँ? देखियो बुढ़ंचा, देखियो, देखियो अपने बिटियन के गुण। रहा नानियो, बनाई थी, खवाई थी आज तोहरे सब जनी का। न चूल्हा बारब, न खाना बनाउब, जा बनइ बनइ खा। और जवन हरदम मांगत रहत हू हमसे सब चीज, भौजी एका लाई दिया, भौजी वका लाई दिया, और भैया परदेस से कमाए के आवत है तो पहुँची जात हू सब जनी। अब आयु हमसे कहइ तब बताउब, फटही रुमलिया हमसे तू सब जनी पाए जायु तो कहियो। बहुत तोहरे सब जनी के नखड़ा देखेन, अब तोहरे सबका नखड़ा हम उतारब। अरे मोरी बहिनी, दुनिया में नंदी देखेन, लेकिन इनके दोनों जनी के तरे तरे।